ए काली, ए काली, ए दे, दे राम महाराज, ए राम, ए राम। हाँ, चली देख लिया, पता नहीं धान सान कैसे भा बाटे, खाद उद मारे ही, पता नहीं लागत है कि नहीं लागत है। यार, सिलेंडरवा बैठा है का? सिलेंडर लागत है, लागत है सिलेंडरवा है। हाँ, सिलेंडरवा है। कहो सिलेंडर। हाँ। का करता है यहाँ? बैठा ही भाई, ऐसे खेत देखत है। हाँ, हम बढ़िया चलती है यार, सही है, बगिया सही में बैठ जा। सुना, आज चलता यार, देखिए खेत यार, दवाई वाई मारे रहे यार, देखी फायदा करिस कि नहीं, पानी नहीं बरसा रहा। चला, देख ली। आवा, चली देखी यार। चला। बढ़िया खाद उद मारे रहे, खाद मारे, यूरिया मारे, डाई मारे, भगवान बरसत नहीं रहन, पानी लगाए, पानी लगाए, भर दिन एकदम। मारे रहे, लेकिन पता नहीं यहाँ धान कैसे होता है। देखा था, बगली के धान एकदम हरियर है, हमार सार झुराई के पियराई जाता है, हमार तो ही हरियर है, लेकिन पता नहीं कैसे धान पियरा जाता है। देखा था सिलेंडर, हाँ? सिलेंडर? कहाँ गए सिलेंडर यार? इनके तो यार हम ले आई गया है, बताओ, घरे वाले बैठे हैं कि नहीं लेके गए, पता नहीं कहाँ चला गया। चला गया यार, कैसे गिर गया यार सिलेंडर तू? अरे यार। अरे यार, कैसे भर गए, देख नहीं पावत, हाँ? अरे लाग। एक तो चकरोट बना दे हैं भाई, रहे के मेड़। का बताई, इतना पातर मेड़ कर हाँ, जाना सब, सारा धनवा, सब कुछ गेहूं धनवा ही फर जात है एकदम से। हाँ। छोड़ रे भैया, नहीं तो हम चकरोट बनवा दे वही तो एकदम से। पातर पातर कर दे हैं, जाने? हाँ, जाना सब यार ही फर जात है एकदम से। वो तो कहा दही। देखा यार, तो काम दिखावत रहे, देखा कैसे सब पियराई गया एकदम, देखा। अरे चुप रहा यार, जानता ना। अब यार, चलो तो हम खुदे हरदी तेल लगा दे यार, घाव नहीं लाग गा है, गलती थोड़ी नहीं है, हमका जौन तो लिया ही गया है। देखता है सुरेंद्र, सब पूरी दवाई एकदम नाश होइ गया, सत्यानाश, सब पूरी दवाई होइ गया, पूरा धान एकदम पियराई गया बाटे। देखता बगली धान तो हाँ, देखा कितना हरियर है। ऐसे नहीं हरियर नहीं भा है, एमा बहुत मेहनत करे ही। कौन मेहनत तू करे है? इतनी मेहनत तो हमहू करे, जितनी तू मेहनत करत होबे ना, उतनी मेहनत हमहू करते हैं, लेकिन तबो देखता कि पियरा जाता है, घास आस नहीं जाती है। हमहू बहुत बीज भंडार से दवाई लाए, यूरिया लाए, सब मारे में सब, लेकिन झंड होइ गए। कहू सुरेंद्र, तो फिर कैसे का करे, कौन जुगाड़ करे? जनता धनवा एकदम हरियर होइ गया यार। अच्छा, तू दवाई ले जात है? हाँ, जाई थे दवाई ले, जब बीमार हुई थे तो। तो नहीं ठीक होता तो कहाँ जात है? जब नहीं ठीक हुई, जब परेशान हो जाए थे, अटकी हो जाते थे यार, ओझा ले जाई थे। तो वैसे है हुआ है। ओझा? कहो। हाँ। कहो। यार, सब तो समझ में आवत है यार। लेकिन ये खेते में ओझा, धाने में ओझा, ई यार, हमरे तो भाई समझ में नहीं आवत है यार ई। चला, चला, हुआं चला, बतावत ही, सब समझावत ही तुका। हाँ यार, का कहत है यार, खेते में यार ओझा आवत है। हाँ, चला, बतावत ही। अरे यार, तब है यार, एमा मान के चला कि 50-60 हजार रुपया खर्चा कर दिन यार, तब है एमा कोनो कुछ असर नहीं करत रहन दवाई उवाई, तब हम बहुत परेशान रहे यार, लागत है एमा कोनो अंतर मंतर जादू टोना मार दे हैं यार। हमारे तो हमका ढेर जानकारी है एमा सब मा। हाँ। ऐसे हमार धनवा यार, उ का कहत है यार, ऊपर आई नहीं पावत है, नीचे बैठ बैठ जाता है यार। हाँ, उहे तो। बतावा। भैया, भैया, मऊ बता दे यार, बता दे भैया। बतावत ही, बतावत ही, जानता है। अरे, बता दे। हमरे संपर्क में एक जने हैं ओझा, गुनिया जानत है? ओझा गुनिया कुछ जानत है? नहीं यार, इनसे तो कबो पाले नहीं पड़ा। का पाला पर, वह इतना डेंजरस है, इतना डेंजरस है, अगर फूंक मार दे ना, हाँ। घास बर जाए। कहो। हाँ, घास बर जाए। मुँह से आग निकरत है। यह निकरत है। अरे भैया बुला दे, भैया बुला दे, जल्दी बुला दे। अरे उनका यार, बुलावा दे, उनका पैसा लागे, खर्चा लागे, हाँ? सब होए। खर्चा लागे? हाँ। अरे यार, कहो। डेरा जिन, तोहार काम हम देखा पौवे से करवा देबे। रोज रोज तो दारू फारू लेत हैं, नींबू उम्बू, लेकिन लकड़ी और यही पौवे में, लेकिन भियान पिया दे, हाँ, लेकिन उनका। ठीक है यार, बुलाओ, बुलाओ, तुरंत बुलाओ यार, जान। हाँ, ठीक, बुलावत ही, तनी के टाइम लागे, आवत हैं, और हाँ, नंबर लगा है। हाँ, लगा जल्दी। फोन जल्दी यार। हाँ, लागत। कहो। हाँ। उनके नमवा का है? उनके नौना है पौआ गुनिया, मार दे फूंक तो बर जाए दुनिया। समझा? कहो। हाँ। इतना बड़ा नाम है यार उनके। और का? अरे भाई, एके मतलब बाबा बहुत डेंजरस हुई है भाई साहब। अरे भाई, बुला देता यार। हाँ, रुका, बाबा के लगा फोनवा लाग गा है। हाँ। हाँ बाबा। हाँ, हेलो बच्चा। अरे बाबा, धनवा तनी वही टाँड़ा साड़ा लाग गया, वह देखे के रहा। अबे तोहार धनवा देखे यार, ऐसे कैसे टाँड़ा लागे, इतनी जल्दी कैसे खराब होइ गया? अरे उ हमरे में नाही ना, हमरे भाईकरा के में बाटे ना। का भवा, का लाग है ओमा? उहै बीमरिया सेम है, इनके देख लेते हैं, बहुत परेशान है, बहुत दवाई मार देहन जाने। तोरे बगलिया जौन बीडीसी की दुकनिया है, हाँ, हाँ। बीज भंडार, बहुत दवाई मार देहन ओमा से। अच्छा। हाँ। काम नहीं करी को? कौनो काम नहीं करी। चलो ठीक है, रखा, हम आवत ही। हाँ बाबा, तनी जल्दी आया। ठीक है, आवत ही। कहो सुरेंद्र, ये बाबा है ना वाला है? अरे। ये नहीं बाबा है? का वहीं देखा हुआ अलगे दिखाई दे। अच्छा, हमके बाबा हैं क्या धोती से बाबा पहन गया? ना, वो अलगे देख। ठीक है। ए, बाबा? नाही यार। अच्छा, इन्हीं बाबा हैं, कौन अब मार दे फूंक बर जाए दुनिया? हाँ। बाबा, बाबा दुनिया, बाबा, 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 बाबा दुनिया। अच्छा, हमारा यार फोन बाबा दुनिया। पता नहीं यार का हाल चाल है, कहाँ है यार? बाबा दुनिया। ना, ना, नहीं, ऐसे ना यार, सब डराइ जा दुनिया। बाबा दुनिया। बाबा, बाबा दुनिया, बाबा, बाबा दुनिया, बाबा दुनिया। बाबा, बैठे, बैठे। भैया, भैया। बैठे। का भा? अरे बाबा, उहे धनवा तनी बहुत परेशान लागत है। हाँ बाबा। का भा? उहे धनवा हमार पियराइ गया एकदम, हमरे भाईकरा के अटे। कौन वाला अटे? अरे उहे वाला अटे। अच्छा, ये वाला अटे? हाँ, हाँ। हाँ, आपन तो ये, आपन तो हरे रहा। अरे, वो तो हम देखे आवे रही नहीं। हाँ। अरे यार, एमे तो हम कुछ करबो नहीं भेल, तबो पिराइ गया यार। अरे बाबा, देख लें तो करबे तबे तो ठीक होए। कहाँ गए फिर वह? अब बुलावत ही, रुका। रहे तो तेरे साथ होए? अरे तो चला। का बाटे? आवा, आ गया है बाबा। आ गया है, आवत ही हो। हाँ, अरे, आइए, आइए। अरे बाबा। बाबा हैं। का बाबा? बाबा। भैया, भैया, चला फिर देख लीन जा, आई यहाँ कौन खेतवा है। कहाँ देखबे बाबा, खेतवा में? ओ, वही खेतवा में मेड़वा के देखबे करब, जैसे तोहार करे रहे। अच्छा, सेम वही करबे? हाँ, हाँ, सेम वही। चला, ठीक है। चला। अच्छा, ऐसा करा। हाँ। खेते के मेड़े के लगे चलत ही भैया तोरे लेके। हाँ। तू यार, नींबू उम्बू मिल जाई? बाबा, लकड़ी से काम चल जाई? बाबा, नींबू तो नहीं ना, अमरूद तोड़ के लाई। अमरूद मिल जात हो चाहे जौन, अमरूद तो यार मान लो वो प्रसाद में चला जाए। ऐसा करा, तू लकड़ी नोकड़ी ले आवा, जवान काटे बिना, वही इस काम जवान? जवान कटबे? जवान का बा? अरे यार, हमार जबान नहीं जानता तू? जबान हम अच्छा, तू बताओ भैया। हाँ। कारीगर कारीगर का काम जानत है, डॉक्टर अरे, डॉक्टर काम जानत है। ये ना जानी है, ये जानत होतन तो तोरे बगलिया नहीं बीज भंडार के खूब लाए हैं दवाई। तबे तू झंडे हो गया एकदम से। हाँ। इनका ये कहीं चला बाबा, देखा इनके खेत पे। लुटबाई करत ना आजकल, तू व्यवस्था करा वही लकड़ी के। ठीक। वही मेड़े पे मिला अपने, देखा भाई कैसे मारी थे। एक तो फूंक में अगर ना वो हरियर हो जाए ना, झुरान घास, तू तो जर जाए भैया, तू तो देखबे बे। अरे, ये लो वाला है। आवा भाई, देखो, दिखाई, रस्तवा में आवत रहे, रस्तवा में मंतर पढ़े है, तोरे अरिया बगले जौन घसिया फेंकी नहीं ना, नहीं मुरझुराई जाएंगे। तू देख के आया जा, ऐसे देख के आओ, ऐसे हम चलते तोरे मेड़े का, आवा। चलो भैया। हाँ, चला। अमरूद नहीं ना, नींबू लेके आवत ही। बाबा आवत हैं, बैठे। बस या देखा, साफ कह दी, ये कुल बताई। अरे बाबा, ले। बाबा, बाबा, जल्दी लकड़ी ला दी। ले, देख ले इनके। बैठा। का का लाग है खेतवा में? बाबा, टाड़ा लाग है। हाँ। पियराई जात है। ननकई किरोने चलता है का? हाँ, मुहना लाल लाल है, पेटवा पियर पियर है। वही बीमार, ओकरे चार गोड़ा है। काट के उज्जर कर देता है। सबसे बीमारी ये है पियराए वाली। मटिया लाग जाती है कि मतलब माटी वाले हैं। हाँ बाबा। चल, रुका, देखा हाँ बाबा, पनियो नहीं रुका था। सब देख ले बाबा, तनी कायदे के। पनिया तो यार धरती माता है, तो झूरा पड़ता है, सुखिया है। अरे भैया, बाबा, हाँ? रोज बरसत अब बा। बाबा कोनो सबुर से ही थोड़ो हो गया कि मैं पानी भरिए यार, ये तो रोज रोज पानी भरवावा है। अरे बाबा। अरे बाबा। अच्छा, ओका छोड़ा यार, तू का पूछ लेत है बाबा से ई सब? अच्छा, ये बताओ, पहले बताओ, का देखे क्या है? अरे बाबा। खेत हरियर रहा है? हाँ, हाँ। हैं? हरियरे देखे चाहता ना? हाँ। आरी बगली घास चर जाए। हाँ। अरे शिव महाराज, बाबा आराम से। ये लड़का बाढ़, बाढ़, टोना उठावर है, भूत पिशाच है, घास है, धूप है, घड़घड़वा है। बाबा, बाबा के आवत यहाँ है अब। या टी महाराज। भैया। हाँ भाई। खेत के मालिक के नाव का है? जीतू गुप्ता। जीतू गुप्ता। अरे जीतू गुप्ता का दिए यार, धाने का मट्टी या चिमनी हो, जितनी हो निकल जाए। पेड़ पौधे कने सारी जमीन बंजर रहा है, एकदम से कर नहीं पाते जाए। एकदम से कौनो चीज ना बच पावे, सिर्फ धान उगिले, सब मन अनाज उगले, जीतू गेदे में, ये ठीक भाई। बाबा आराम से। बाबा पौआ, बाबा पौआ, मार दे पर जाए पूरी दुनिया। ले बच्चा। प्रसाद ले ले। ये खेत में छीट दे, खाद के साथ है। बस, तो हाँ, एकदम से अगर न ठीक हो जाए, बताया तू। जानता है, दौड़ के पहले का भाग जावा, दौड़ के जा, भाग जावा, एमू, एमू। बहुत टेंशन हो जाई। फेंक दे बच्चा। हाँ, फेंक के आई बाबा। बाबा खिलावा पहले, वो खिलावा पहले, देखी के आटे करे आई सब। जो हमारा धान नहीं बाढ़त ना बाबा, अपन छोड़म ना जान लो। हाँ, वो टांगड़ी में तोड़ दिन तो बताएंगे। मतलब, ए पे कथा को रहन है, माया ओका देखे चाहता है। हाँ, हाँ। तो का करे, ऊपर खिलाई? ए, नहीं भैया के ऊपर खिलावा। अरे भैया, अरे। बैठा भैया, आवा तोरे ऊपर खिला दे, का करे क्या है? बैठा। ए नहीं खिला दिया। अच्छा, देखा दे, अब हम ही बोलाए यही तो। अरे धनवा के खेतवा मा कैसे तू चढ़ गइला? के परिक्रमा? धनवा के खेतवा में किया करे हुतवा, हुतवा महाराज, जल्दी एकरा ऊपर आ जा, जा। चल जा तू तुरंत। बता दे के रहन डील। आवत जाए, बच्चा आवत जाए। या मेरे आता देखी यार, अरे, आदम यार। बताओ अपने हाथे, अपने हाथ बता दे, क्या करे रहने? चलो रे, चलो रे, चली तू कहाँ चली, चली, भूत पिशाच मारे ना गंदा करे। अरे, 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 आवा धनवा के खेतवा मा, तोके बोलावत रानी हम। इतना सेवा हम कइनी तो आवत काहे नहीं बारू तू। ए बाबा, ये कनी, ए कानी, ए दे, दे राम महाराज, ये राम, ये आवा रानी तू तो काया महारानिया रे ना, एकरे ऊपरा से धनावा के खेतावा मा जाबू तू कैसे? ए मन में नहीं, ए मन में नहीं, कैसे ना मन में, ए भाग जा, जाने के जे मुझे तुझे परेशान ना करे। अरे या मेरी रउआ, काहे खातिर दुनिया तू छोड़ के भागलू। ये रण ये देह मारा जिकरे ऊपर प्रकट करा तू तो बड़े नहीं दाई दाई के मारा बेटा तोर फाड़ दे। बस बोल, बोल, बोल के रहता है। मौनी ही हम, मौनी, मौनी ही हम। कहाँ के मौनी है बे? हम ही मौनी है। अरे तो छोड़ के भाग जा नहीं भाई के। अरे अब छोड़ दे, अब छोड़ दे। छोड़ दे। अब छोड़ दे। छोड़ दे। छोड़ दे, छोड़ दे। ये कालिया महारानी, ये महारानी, ये महारानी, ये ठाकुर, ये अगर दिल छोड़ दे, तुरंते छोड़ के चला जाए, फिर हो जाए, धान ठीक हो जाए, तब मार दे। दिल छोड़ दे बा, जा। अरे राम। भैया जीतू, हाँ। अब तो खेत लहर बहर हो जाए, 2-4 दिन में देखा जाना कि खेते में दाई या मार दे या तू, लहर ऐसे लहराए। ओहो, तो सुरेंद्र, अब ठीक हो जाए। हाँ, अब तो अब हम अपने शरीर के दुर्दशा कइ लेहे ही। अब न ठीक होई फिर बेकार है। अब बाबा के तोरे पर तो विश्वास नहीं है तोका? नाही हो बाबा, इतनी देर के मार मुखर पर यार, बहुत अच्छा बाबा है। अरे बाबा पौआ मार दे फूक। बाबा गुनिया मार दे फूक, जर जाए दुनिया। अरे बाबा, तहाँ ना। चला, जय महाकाल की। जय महाकाल। चला। जा भैया रे, हम आशीर्वाद तेरे साथ बनाए रखें, खेला कूदा। भले। चला बाबा, चल कहीं से। चला। लेकिन तो थोड़े चले पड़े।